चली देखी बिलान दसवा का करत है, मिली वैसे तो। साला पैसा के इतना तंगी चलत है कि का। और बिलान दास बाबू, का हाल है? ठीक है हो ब्लड प्रेशर, और का हाल? अरे हमरो बढ़िया, का करत हो यहाँ बैठा? यहीं बैठा रहे सत्यार, का करी यार, इसे बड़ा तकलीफ है। तकलीफ है? कौने चीज को? अरे घर द्वार बनवा लेन भाई, तो पैसा नहीं लागत। अरे अब घर द्वार में तो पैसा तमाम लगता है भाई। तो वही दिक्कत है यार। यार हमहू सोचे रहेन बनवावे के हैं, तो हमरे पैसवे कम परत है, सोचे ना लोन ले ली। तो यार खेत कहते कि वो रखे परी। तो खेत रख के लोन वोन ना लियो, नहीं बाझ जाबो। हाँ। हाँ। नहीं, हम सोचे ना यार, खेतवा गिरव रख के ही। एक साल रुक जाओ ना, तब बनवाई लिहो। यार लड़कवा का भेज देने सऊदी, और ससुर पैसवे नहीं देते, अपने अकाउंट में जमा करत है यार। हम सोचे ना दे दे तो चार कोठरी बनवा ली, दू ठो भैंस ले आए, संझा सुबेरे दूध बेची। तो उनसे कहा दिया ना, जैसे उनका शादी ब्याह हो, कहाँ मेहरारू रखी? वही तो हमहू सोची थे भाई कि जैसे ब्याह शादी कई देबो तो मेहरुआ कहाँ लेके अइबो? बर देखो, अरुआ जावत है, मोहरे बैठा रहा चार ठो। तो समझाओ भाई, वो तो तहार प्रॉब्लम है यार। अच्छा बिलान दास भाई, एक ठो बात कहबे रहे। का? कि जैसे पहले तू नंबरी जीता रहे हो, हाँ, वो तो जीते बढ़िया वोट से जीता रहे हो, तो हम सोचे थे कि अबकी प्रधानी लड़ जाओ। ना भाई, प्रधानी वरधानी के चक्कर में हम ना आए पर भैया, उमे बड़ा परपंच होत है बाबू। अरे कुछ नहीं, परपंच होई, लड़ जाओ, बहुत बढ़िया वोट से जीतबो भाई। नहीं यार, ऐसे कुछ थोड़ी हो जाए। प्रधानी में साला इतना पैसा लागत है, 7-8 लाख रुपया हमरे यहाँ भुजावे। अरे पैसों का व्यवस्था हो जाए, बस तू खाली हाँ तो भरो। नहीं यार, नाई ठिकात है भाई, तब की तो सोच के बताई हम। अब सोचो विचारो ना, पहले हमार बात। पैसा के दी? पैसा के जुगाड़ हो जाए, पहले हाँ हाँ तो भरो। देखो, हम पूरे मौजा भरे में जाए जाए घूम घूम के पता लगाए हैं ना। हाँ। सब तोहरे गुण गावत है, हम नाव ले लेना खाली। अरे तो भाई हम कहबो नहीं केन केहू तो कैसे हम झूठे हल्ला करेन कि बिलान दास प्रधानी चुनाव लड़त बाटे। का करे हल्ला कह दो भाई, बेइज्जत करा। अरे परसों हटलो बैठा पेपर पढ़ रहे हैं। हाँ। बस प्रधानी के बारे में कुछ पेपरों में लिखा रहा, बस इसे बतवाते बतवा हमरे मुँह निकर गवा। हाँ। मैं चिरौजी काका बैठा रहे। हाँ। बस उन्हें से कहन कि हमरे मौजवा, हमरे गौवा से अबकी बिलान दासो तो प्रधानी चुनाव लड़त हैं। बस वही हाँ हाँ भरे लागे, कहीं ओकरे इतना ईमानदार मने को हेरे ना पैबो, वही लड़ाओ अबकी, मतलब बढ़िया से ओका वोट पानी दिया जाई। सही हो? अरे भैया सही कही बाटे, कहूँ झूठे कही थे यार। तब यार वह पैसवा कहती बगदत है, तू कहा तो पैसो व्यवस्था हो जाई। गौवा के मेहररुआ है। हाँ। सब तोहरे ऊपर दीवानी ही, कह रही हो, आपन वोट खाली बिलान दास का दियब, का और कहूँ ना दियब। अरे नंबरिया में जब तू जीता रहे हो तो सबका दो तीन जन का गल्ला में फाजिल दवाई जोरा कोटेदार किया। तो दीवानी ही तोका केहू ना बताओ, नहीं तो 76 लाग जाई हमरे। बस दीवानी ना है। हाँ। वोट दिए करती दीवानी है, अब तू ना सोचो तुझसे प्यार मोहब्बत करे लागिन सभी। वो है तो कहो कि पूरा दीवानी होई कि भाई हम कहाँ जा? पूरा दीवानी ना है भाई। अच्छा, वटवा दिए करती। वटवा दिए करती। अब बिगाड़ू काका तैयार बाटे। बिगाड़ू? अरे वो तो कह रहे 20-25 हजार हमसे ले लिए, लेकिन चुनौवा लड़ाए। हाँ। हाँ, अब यार हमरे पास पैसा ना है, हम नहीं तो हम ही लड़ जाई। तब यार अब सोचो विचारो ना, ना। पहले हमार बात सुनो। हाँ। अगर प्रधानी चुनाव जीत गए हो, हाँ। जैसे 2-4 लाख तोहार खर्चे हो जाई, तो ये 5 साल का प्रधानी रहते हो, तोहार रिकवर हो जाई भाई। ये तो बात यार सही तू कहत हो यार। तब तो अरे जैसे कोनो बजट आवा, हाँ। सेंटर रोड के पटावे का, फरुआ लेके छिछोलवा लेके चिक्कन करवा दियो, फोटो खींच के भेज दियो कि नवा पटान पटा बाटे। हाँ यार, यही मेरे देखे ने बगलिया कुल करत रहे यार। अरे तू ना देखते हो, पांचे सलिया में है स्कॉर्पियो, बोलेरो, बुलेट लाए के प्रधान में खड़ियाई देते हैं, कहाँ से आवत है? हाँ? और एक बात और भाई, हम पढ़े लिखे कम हन, तू पढ़े लिखे ज्यादा हो, तोरे पास दिमागियो है, दिमाग लगाई के काम करबो। अरे पांचे सलिया में रजाए जाबो बाबू, और अगले, अब 5 सलिया के बाद फिर जुतबो, फिर जीतबो। तब एक काम करो तू ना भैया। हाँ। तू जाओ, हाँ। अब तुझसे मिलके हम बताई थे का करे है। हाँ। बाकी जौन पैसा वाला हम हूँ यार बतुआई ली। ठीक है, ठीक। हाँ, तो एक बेर गौर करो। अब जाओ। और एक जने और, हाँ? जे बीडीओ साहब ना है, हाँ। उन्हों अपने हक में है। अरे, जे बीडीओ ब्लॉक रहत अरे, ब्लॉक जे बीडीओ रहते, उन्हों से राय मसौदा जाके ले लियो भैया, बहुत बढ़िया मनई बाटे हुए। हाँ। हाँ। तो का तू ही ले लिहो। हाँ, हाँ। हम पैसा मांग ली थे, ठीक है? ठीक है, ठीक है, चली बाटे। बस गौर किहो, ठीक है? ठीक, ठीक। ठीक, जय राम। लड़ जाई चोरी, जीजा बुलावे का है बवाल, स्कॉर्पियो, फार्चूनर और ये कुल घर और तुरवाई के फिर से बनवाई। खाई लियो, काहे ताकत बाटियो? अतना बढ़िया चारा लेके आने चुन चुन के, और तोरे जिबला आवत बाटे। खा, खा, खा। का हो? अरे यार, इतना बढ़िया कोयर लेके आने दिया ने चुन चुन के, लेकिन खाते ना ही, जिबला मारत ही। जाओ पशु हार ले आओ, 1500 का होते भाई, बपियल बहाई के। गयन ना लाओ यार, ओकरे खिया पशु हरवे खतम बाटे। हाँ। कहते परसों आयो, परसों गए तब कहते चौथे दिन आओ यार, देते ना हमें, हमें वो लगा हम ही आए रहे ना भाई। हाँ। जैसे प्रधनिया ना लड़ पाए, वो बता दियो सबका कि ना लड़ी हम बिलास। अरे यार, गांव भरे में इतना जगह हम चर्चा कर देना, बस सब सुनिए तो कहें का, मतलब सोचिए कि कमजोर होई के। वो बतिया ना है भाई, जैसे तू कह रहा पैसा मांगे, हाँ, हाँ। तो हम फोन लगाए लगाए हर हर जगह ही पैसा मांगे हन। हाँ। सब इनकार हो गए, जितना रिश्तेदार व्यवहारी रहे सब कहेन भैया पैसा तू ना का करे पैसा केहू से मांगे कि हमरे पास साफे जुगाड़ रहा। का? तोहरे पास 10 बीघा खेत है। हाँ। 3 बीघा निकाल दियो, जीते अरे, खेत बेच के प्रधानी लड़त, जवन बात करत हो तू। अरे भैया, पहले बतिया सुनो यार। हाँ। जीते के बाद में वैसे 3 बीघा 10 चक्कर लिखवाइबो। पैसवा आखिर जौन आई बजटिया, वो कहाँ जाई? हाँ, अब तो 1 करोड़ तमाम खेत तालाब पट्टा कइ लिहो। हाँ। अपने नाव, हमरे नाव कइ दिहो। जौन तलवा परा है, 18 बीघा, ओका अरे, जौन मुर्दखनिया परा बाटे, हाँ। ओमा केहू फूकत उकत ना है भाई, कहाँ क्लियर भवा, ओका पट्टा कइ लियो, अपने नाव खेत बनाइ लियो, बलुआ जमीन है बढ़िया, मूंगफली खेती करो वहाँ। और कहूँ हार जाई तब उहे तीन चला। अरे भैया, ना हरबो यार, 400 वोट से तू जीता हो। एक एक वोटवा चलो गिनाई दी मौजूद चल के। हाँ। हाँ, तब इतना खुल के हम तुझसे कहित बाटे कि लड़ जाओ, लड़ जाओ। नहीं, हमसे कोनो मिलत तो नाहीं बोलत है भाई, होटल वोटल देखी थे। हम कहे बाटेन बिलान दास के सामने ऐसे मेरे के मतलब बिहेव करो कि उनका पता ना चले। अच्छा, कि सब विरोधी लोग जाने कि हारत है, हाँ, तो हारत है, वही कुल मेरे सामने चर्चा ना करे, चुप्पे गुप मत तुका वोटवा परी, देखो जे वोटवा परी ना, देख खटाखट तोहरे चुनाव चिन्ह, देख खटाखट तोहरे चुनाव चिन्ह जाए मोहरिया। और जैसे मान ली 10-15 वोट से हारे लगी, तो जैसे जे अधिकारी तोहरे वही देख लेंगे। बीडीओ साहब हमसे कहीं अगर 100 वोट से हारत है, तब रिकवर कर देबे हम। डराए तब हमका कौन टेंशन है, तब तो जीत ही जाता। तब वह हम बताई थे भाई, तब तो के खेतवा गिरव रख दो, चाहे बेच दो, बैनामा लिख दो, क्यों हो यार? हाँ। हाँ। और मटियरा तार खेत है, बलुआ है, वही डड़वा वाला निपकाई दियो। तब ठीक है, बेच देते हैं, हम जाइत है ना। हाँ। 3 बीघा में हो जाई ना? 3 बीघा में यहाँ हो जाई और बची हो जाई कुछ नहीं कुछ। तो हम बेच के तब तुहसे मिली था। बेच के मिलो हमसे, चाहे 15 दिन बाद मिलो। हाँ, हम बेच के, हाँ। हम ई सोचने बेच के पहले नहीं, चुप्पे चुप में हम जाई के, हाँ। आधा पैसा बांट दी ही लागे, आधा बाद में बांटा। नहीं, अबहीं ना बांटो। हाँ। जब चुनाव 10 दिन बचे, चुनाव मतलब इलेक्शन ही, हाँ। तब बांटे चालू करो, नहीं पहले खाए ले सारे भुलाई गई। हाँ, इहो बात सही है। हाँ, पहले ना बांटे। और दारू शराब जैसे चार पाँच मिला बेवड़ा है सारे ना, उनके घर में 10-10 वोट बांटे, खाली 2-2 हजार का गड्डी पकड़ेबो, सारा वोटवा तोहरे अंदर में है। तब कौन टेंशन है, जाई थे बेच दी। जाए बेच दो, निश्चिंत होकर बेचो तू, और हम काम पर तोहरे लग गए, जाई थे बीडीओ साहब से बात कर ली थे हम। ठीक, ठीक। ठीक है, जाओ। ठीक। साला एक साइड इतना ठंडी पड़े लाग है कि दिमाग खराब हो गया है, बाहरे नाहीं निकल सको। अरे भैया बिल्ला बाबू, का हाल है? ठीक है भैया, अपने बताओ ब्लड प्रेशर। अरे ठीक ठाक है, आए ना तोहरे लगे एक ठो काम से नी। हाँ बताओ काम। अगर तैयार हो जाबो तो हमहू तुहू ज्यादा नाहीं तो लखपति हो जाओ जी। अच्छा ये बताओ, का? आज तक तू कौनो काम के हम इनकार करे ने? ना, इनकार तो नाहीं करो, तब तो तोहरे लगे आएन बात। हाँ तब बताओ। बात ऐसा है, हाँ। बिलान दसवा का जानते हो? तू कहाँ जानत हो, तू कब्बो मिलबे नहीं किहो। ना, हम ना जानी। हमरे गौवा में है मिला के बिलान दास नाव है। हाँ, तो हाँ। एक चक्कर उ मेंबरी जीता रहा। हाँ, हाँ। तो वका कौनो मेर के चढ़ाई देने कि ते प्रधानी लड़ जा। हाँ, तो? अब वही सार पहिए खाली 10 वोट। तू कैसे जानत है? अरे उनका चाल चलावा ऐसन है भाई, वे 10 वोट से ज्यादा ना पहिए, लेकिन उनका हम चढ़ाई देने कि तू 400 वोट से जीतबो, मौजो भरे तोहार जय जयकार हुआ है। अच्छा। तो तुहका बने के नकली बीडीओ जे बलकौब रहा थे। हाँ, हाँ। और तुहका बन के नकली बीडीओ उनसे आधा पैसा तुहका दवाई देबे। हेलो, हाँ भैया रुक जाओ यार, अर्जेंट मीटिंग करी थे, फोन करी थे तोहरे लगे। हाँ ठीक ठीक। क्या? हाँ, बताओ का कह रहे हो? तो तुहका नकली बीडीओ बने के। हाँ। नकली बीडीओ बने के बाद में वे जाते 3 बीघा खेत बेचे। हाँ, हाँ। आधा पैसा तुहका देब दवाए हम, जैसे 4 तिहाई 12, 12 लाख के बेचे हैं, 6 लाख तुहका दवाई देबे हम। हाँ। और 6 लाख में की 3 लाख तू खाई जाओ, 3 लाख हम खाई जाबे, और बाकी बची उनके 6 लाख, 6 लाख उनके प्रधानी के चुनाव में मौजा भर में बंटवाई देबे। ओकरे बाद में यहाँ जब वे हार जइहें तो ओकर कौन जिम्मेदारी? कह दे भैया हार गयो तो हार गयो। वो सब तो ठीक है यार। हाँ। लेकिन अगर कहूँ पकड़ कर गए तो? कुछो ना होए यार, तुका 6 लाख देवा के बाद में चुनौवा जैसे खत्म भवा ना, जैसे तुका भेज देब दुबई, चाहे नेपाल भाग जो 6 साल के लिए। अरे तो कब्बो हम अइबे ना करब गाँव में। अरे अइबो तो हले भरे में भुलाए उलाए जइहें यार। ऐसा ना हो सकत है यार, हम ना बनबे। अरे मान जा भाई यार, 3-3 लाख फोकट में पाई जाबा, कौन दिक्कत है यार? चलो ठीक है, कहा थे तो बनिन जाइत है। अब केहू कई बात कानो कान खबर ना हुए, अब हम तुका लेके आए थे उसे मिलवावे आए। हाँ ठीक है, लेकिन एक बात तुहूँ बताई थे, केहू से सांस न लिहो तू। सांस ना लेबे, हम ना आइबे। हाँ। अब उनका हम तोहरे लगा भेज देबे, एड्रेस पता दे देबे। हाँ, हाँ। तू आराम से कहीं भी डट के बतवाए लो, डराए हो ना। हाँ, हाँ, एकदम लागे कि हम बीडीओ हुई। हाँ, बीडीओ हो, उनका शक ना हुए, ठीक है? ठीक, ठीक। तो फिर ई बात केहू पता ना चले कि 3 लाख तहार, 3 लाख हमार। चलो, डन। डन। काल तक धान पीट जाए चाहिए, नहीं तोहरे सबके लिए खैर ना है। ये बीडीओ घर हुए भैया? हाँ, हाँ भैया, बीडीओ घर हुई, हम ही वही बीडीओ, बोलो। अच्छा, अच्छा, ये बताओ, ब्लड प्रेशर हमें भेजिन ही, तहार दोस्त हुए? हाँ, हमार दोस्त हुए। तो और बाकी बात तो बताए हुए हैं शायद हमरे बारे में, बिलान दास प्रधान हुई। हाँ, हाँ, सब बताए है आपके बारे में। तो अबकी जौन है, वह प्रधनिया लड़ित है। हाँ। तो वह कहा रहे कि जैसे मान लिया जाए कि जैसे तू 100 वोट से अगर हारत हो, तो बीडीओ साहब के इतना पावर है कि तुम्हें जिताए दे। अरे हारत नाय, लिख के दीत है, तू जीत जाबो, 100 वोट से तुम्हें हम आगे कराई देबे। हाँ। हाँ, इतना पावर है हमार। तो हम ई सोचेन अपने मन में कि जैसे पर्चो न भरी वैसे बनाइ दो प्रधान। नहीं यार, ऐसे कैसे होइ सकत है? मतलब लड़े के परी? हाँ, लड़े के परी। तो हम खेत बेचेन है ना बीडीओ साहब। हाँ, हाँ, तो बताई ना, हाँ। ये तो असल में 12 लाख रुपए बिकान है। हाँ। तो हम ई सोचित है कि जैसे चुनाव के टाइम पर ज्यादा पैसा धरब ठीक नाहीं है। अरे, अब कहूँ जाँच वाँच लाग जाए, पकड़ जाई, और खाता तो होल्ड हो जाए। हाँ, तू हो अधिकारी। हाँ। तो हम सोचित है कि आधा पैसा तोहरे मार दी और आधा हम ही बाँट देबे चुनाव में। अरे, तो ई तो बहुत सही काम करे भैया, ला हमरे मार दी ही लागी। हेलो, स्कैनर। होई गवा। हाँ, हाँ, होई गवा। अभी एका सेफ रखे रहो। हाँ। बीडीओ साहब, हाँ। खर्चा बर्चा तू अपने हिसाब से करियो, वही टाइम पे आपन देख लिया जाए, जीत लिए तो आपन चाहे रखे रहो, चाहे दे दियो, चाहे जौन करो, ओसे नाहीं मतलब, बस जीत जाई हम पर धन्यवाद। तू टेंशन न लियो, काव कहन यार, बड़े आराम से तू जीता, बेफिकर होई के। अब तू बीडीओ हो, बजटियो हमें पेल के देबो। तब का, तुहीं के देबे और केका देबे? हम बीडीसी उडीसी का नाहीं देबे कुछ। हाँ। तुहीं के देबे। तो ई बताओ बीडीओ, हाँ। कि जैसे तू कै साल का हो? हमार उमर में ही 26 साल है। लागत है पढ़े में बहुत तेज रहो, बहुत जल्दी बीडीओ बन गयो ना। तब का? देखो, हमरे लड़का साला है, हम पढ़त पढ़त मर गए, कुछ झाँट नहीं उखाड़ पावा। पहले रैंको में निकाले ना हम। हाँ। हाँ। नहीं, नहीं, नवधुआ बीडीओ ठीक है, हमरे एरिया में आयो नवा बीडीओ ठीक है। तो यही क्वार्टर वार्टर लिहा हो का? हाँ, हाँ, यही लिहा है रेहरा में। ठीक है, ठीक है ना? ठीक। तो हम चली, तो का जाने रहो। अरे तू ओकर टेंशन कहन खतम करो, तू जाओ पर्चा भर के घरे लेटो, बाकी हमार जिम्मेदारी। हम उनसे ब्लड प्रेशर से बतवा लिया। हाँ, हाँ, बतवा लिया। ठीक भैया, ठीक। ठीक। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। अरे बाप रे बाप, देहिया भर पूरा अकड़ गवा। अरे बिलान दास, का हाल है? अरे बहुत बढ़िया है, बहुत खुशी की बात है भैया। अच्छा, अच्छा। हाँ, जितना पैसा रुपया रहा सब बाँट दिहन, परसों वोट परी और जीते क है भैया, और फॉर्च्यूनर लावे क है, घर बनवाए ले के तगड़ा। ओकरे बाद हम तो ई सोचित है ना कि एक ठो थारो ले आई, काहे से जब चलबे मौजो में तब दबदबा कायम रही आपन। और मान लिया जाए जैसे 10-15 वोट यहाँ बाहर जाई तो बीडीओ साहब भैया हमने पैसा दिहन, वो अपन संभारी ले हैं। बहुत नीक अकिल बतायो, ब्लड प्रेशर तोहरे ऊपर जान ले हम फिदा हन, हमेशा रात दिन काम यही है। ई का हो, बोलत काहे ना भैया? अरे बस ऐसे कुछ बात है। का में कोनो घर के तकलीफ है का? नहीं, घर अबे बचा रहा 50,000, तो कुछ नहीं, बचा है 50,000? हाँ, 50 बचा है। तो ओका धरे रहो। हाँ। हाँ। ई का है? अरे मतलब जैसे कि हाँ, हाँ, जीत के अइबे तो माला वाला मिठाई उठाई में काम में आई ना। अरे माला क बात ना है भैया। तब का? अब कहो खुल के कहि दी। का खुल के कहो भाई, तोहरे हमरे कोनो चीज बाँटा है? अब बात ई रहा जैसे बिलान दास भाई ना, कि जौन पर्चवा तू दाखिल करायो है, हाँ। ओका वापस ले ली। ई कवन मजाक करत हो ब्लड प्रेशर? मने पर्चवा हम काहे, परसों वोट परी, सारा पैसा रुपया बाँट देन खेत बेच के, तो पैसा कैसे? अरे भाई, पर्चवा वापस ले लो, नहीं जमानत जब्त ना होई तहार। जमानत जब्त ना होई? हाँ भैया। ई काहे हो? अरे अब का बताई, पूरे मौजा वाले पलट गए भाई। तो कैसे पलट गए भैया, जब तू जिम्मेदार हो, हमार खेत बेचवायो काहे भैया? अरे यार, विरोधिया वाला जौन प्रधानवा नहीं रहा, चिरौजिया भड़वा सार। हाँ। वो यार 1-1 लाख रुपया बाँट दिस यार, एक एक घरे सार। चाहे जौन बाँटे हो भैया, तहार जिम्मेदारी रहा, तू का करे हमें खड़वायो चढ़ाए? अरे भैया, हम गए यार वोट माँगे, जिनके घरे बहन महतारी करिया भगाए दिस सार, कैसे का दोगलो के वोट दिया जाई? दोगलवा? हाँ, तू का दोगला और भड़ुआ कुल मिला कहीं नहीं यार। ना तो अहमियत ना हो पाए तो चलो हमार पैसा भैया वापस करवा दो। अरे तो हम कैसे वापस कराई दी भाई, बाँटो तो है तो हम ओकर जिम्मेदार कौन है? भाई, 6 लाख हम बीडीओ साहब का दिया हन, तो वो तो जान लो अपने हाथ में धरा ले लिया भाई, लेकिन ई 6 लाख जौन हम बाँट देन, एका कैसे लिए भाई? अब भैया जेका दिहो रहा खाए पी के बराबर कई दिन, अब कैसे पैसा दे? ना, अहमियत ना हो पाई, हमार पैसा वापस कराओ पूरा, और हमार जौन खेत लिखी नहीं उनका चलो पैसा दे दियो, हमार खेत वापस करें बस। अरे भैया, पैसा वापस माँगे जाबो, जेल हो जाई। ई पता चली कि तो मतलब चुनाव में पैसा बाँटे काहे सारे हमें चढ़ाई लड़ाई रे? अरे यार, जब हम जाने रहे कि जीता हो, जीता हो, बस जब सारे पलट गए तो हम का करी यार? पलट गए, पलट गए। ना तो एक काम करो, बीडीओ लगे फोन लगाओ। बीडीओ लगे फोन मिलाई? हाँ। तो कैसे हम फोन मिलाई बीडीओ लगे, जब हमरे पास मोबाइल है ना, हमार खराब हो गया। हाँ, तो हम लगाई थे। हाँ, तो लगाओ। लगाई थे हम, और बीडीओ से बतवा। हाँ। बीडीओ से कह दो हमार पैसा दे दे, हम ना बतवा, पहले तू ही बतवा भैया। हाँ, मिलाओ। बोलो। हेलो। हाँ, ब्लड प्रेशर। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते, अपन बताओ। और घर का हालचाल ठीक है साहब? हाँ, सब ठीक है। अरे रुक जाओ, हालचाल पूछे दो साहब। और बप्पा अम्मा ठीक रहत हैं आपका? अरे भैया, सब ठीक ठाक है यार, तू अपन बताओ, कहाँ? अच्छा, जो तोरे घुटनवा में दर्द रहा, वो सही भवा? अब देखो, बात का पकाओ ना, ब्लड प्रेशर, काम पॉइंट पर बात आओ तो बताओ। अच्छा, अच्छा, वो तोहरे दादा के जो मिर्गिया और रहू, ओकर दवाइया अभी चलत होई ना? अब्बे तुम्हें बहुत मारब जो आयन वैसी कहूँ तो बताए दीथा, अब हम अलग हन। अच्छा साहब, कहाँ हो, कहाँ हो, कहाँ हो? हम नेपाल हन, नेपाल। हाँ, तो नेपाल चला गए भाई। पैसे का मतलब, पैसे तो दे। तो साहब, जैसे कि कब तक आवा जाए नेपाल से? अरे भैया, हम अइबे अइबे ना, हिये रूम ले लेना, हिये रहबे। तो कहाँ रहत हो तू, ऐसी पतवा अपन बताई दियो। अरे तो भैया, पतवा जान के का करबो, कौनो काम रहा? कौनो काम रहा, मने हमार 6 लाख रुपया का कब देबो भैया? अरे भैया, हमार नौकरी उकरी सब लौंड़े मिल गए, और ओकर बात ना करो। ऊ सब हम ना जानी था, हमार 6 लाख रुपया चाही तो चाही, बस कहा हो ब्लड प्रेशर दिया है। केकरे सामने दीन ना साहब ये पैसवा? अरे केहू के सामने ना दीन। तब का सबूत है तोहरे पास? हमान लाइन मारे, नंबर छपा है पूरा मोबाइल में डिटेल, हम मार डारब उन्हें सार का नेपाल से घेरा तो जाओ नेपाल में हेरो, हम ना, हमार जिम्मेदारी ना है। अरे कहूँ तुम्हें पाए गए ना तो पटक के मारब, यहू जान लियो। अरे तू कुछ ना कह पैबो यार, फालतू में चिल्लाओ ना, ना हम कहूँ पोल खोल दियन तो प्रधानो ना बन पैबो तू। पोल सोल का, हमार हियाँ सार लौड़े मिलाए दी सी ब्लड प्रेशरवा सार, कहते कि तू हार जाबो, 6 लाख यार बांट दियन, 6 लाख तुम्हें दे दियन, सिर्फ 50। साहब, इनके खेतों 3 लाख, 3 बीघा बर्बाद हो गए। हाँ, तो तू ब्लड प्रेशर दियो है ना? हम काहे दी भैया, 6 लाख लेके? ना तो तू 6 लाख रुपया दियो, जहाँ हो, जहाँ आप कहा हम आई, ना तू आवो। हम भैया ना आई पइबे, समझो, आई। फक सारे नहीं का, हम कसम से कहते चलाओ नहीं, मार डारब, हमार 6 लाख रुपया दे दे। हम अइबे तो इलेक्शन बाद, हम ही इलेक्शन है, इलेक्शन टाइम हम ना आए। अरे तो इलेक्शन बाद अइबो तब हमार कौन फायदा हो जब कुल होय हवाई जाई भाई? हाँ तो ब्लड प्रेशर से ले लियो सब कुछ, जो हम कहाँ दियब, हमरे लहसुन गाड़े के जमीन ना है। मने ई कौन मेर के भैया, हमार 12 लाख रुपया चला गवा, प्लस हमार चुनौवो हाथे से जात है, तो ई कौन मेर के होई भाई? अरे यार, हम फर्जी बीडीओ होई, हम बीडीओ वीडियो ना रहे, ब्लड प्रेशर हमें बनाई ना। फर्जी हो? हाँ, फर्जी होई यार। रख, रख सारे, रख, रख, रख। ये असली मा है भाई, हम झूठ बोलत है। तुही हमार पैसा दे सारे, चाहे जहाँ लाख हमार पैसा दे। हमरे पैसा ना है। तो काहे सारे तै फर्जी करे रे, तै पैसा खाए होबे सारे। हम नाहीं खाए एको रुपया। तो नाहीं देबो तो यह जान लो, अब जाइथे 50,000 के कहूँ बंदूक खरीद के लाए, तो हम बिना दागे नाहीं छोड़ दी हो, बताई दी। हाँ, तो हम वो पे जाइथे नेपाल भाग जाब, हमार झाँट उखड़बो। नेपाल भाग जाबो? तो और का? हाँ, तू देखे तो कहाँ नेपाल भागा, रुका, तोहरे लड़कवा प्रधानी लड़ी है, बुढ़ चोद। याद है, हमरे बाबा कमाई न, तार पप्पा मुड़ा फूट के मर गए रे, वही बदला लिया तू से। अब समझ में सार, ये बदला लिया जात है सार। काहे ना बदला लिया भाई, दाव पीरी फिर बदला लिया। तो हम जाई थे मौजो में आग लगाई दी। जाओ, जाओ, लगाओ, पेला जाबो, पता चली, इलेक्शन के बाद छुटबो ना, तार जमानत ना हुई। हमार पैसा दे दियो, ब्लड प्रेशर, यही में ना करो, नहीं तो हम बर्बाद हो जाब। 3 लाख उखाई से जो नकली बीडीओ बना रहा, 3 लाख हम खानो, 6 लाख मौजो में बंटवा देन, लौड़े मिले गयो, जाओ। हरामी साले, हमरे घरे सार लबर लबर आई के सार, हम घर बनवा रहे, सुखी जिया रहे सार, प्रधानी में चढ़ाई खड़ियाई दी। हाँ, जा, जा, प्रधान नहीं, प्रधान बनत है, बीडीसी बनेला। तुझे यहाँ कहूँ दाव से मिल गयो, तुझे बीडीओ फर्जी बना रहे, गोड़वा हथवा तूर के तब छोड़ा। जा, जा, तो कुछ ना कह पाओ, जाओ। अब हमरे सब रिपोर्ट लिखाई दी जाए कि अगर एक यक्का हमें कुछ भवा, तो जिम्मेदार बिलान दास होंगे, जाओ। थाना पे यहाँ पर रिपोर्ट लिखवाई दी। हरामी सारे, क्यों कहे, कहे प्रधानी नहीं खड़ा होला। जा, जा, जा। कुकुर साले, फट। सार प्रधानी चुनाव लड़त रहे, हमरे बाबा महीना मरी करे लठिया लेके, अब बदला लिहन, अब समझ में आवा सार, मारो सार।